भोसड़ी वाला, तुझे ठोक ठोक के ठंडा करते हैं। यार, गेहूँ बोए के है यार, पेड़ो सार उठा मारत है, ओका चली कटवाइन दी का आज हम। लेकिन यार, बैकरो वहाँ, बैकरो मतलब कटे न देंगे। अब वहीं आई यहीं झगड़ा लड़ाई होए लागे फालतू। ओए, देखा जाए, यहाँ तो आज देखा जाए जौन होए। चल तई देखे तो मनई उनई आज गिनी पहले बताई। कहते कि हमार गेहूँ नुकसान होता है, उनका उ ना देखा। चल तई आज मापे कटवाई, जौन होए देखा जाए। आज ये तो लथियबो करब आज उनका। बहुत परेशान कैले है बैकरा, आज तोका हम बताई था, अगर बोला बीच में तो आज लथियाउब कायदे से तोका हम। या तो खेते हमारे है, या तू। अपन घरो गिर गया है, बनवावे के है जौन है, कतौ मजूरी सजूरी मिल जात तो दो चार दिन तो खपरा उपरा मंगा लीन जात और काम बूत हो जात। सही बात। हाँ, पैसा वैसा ऐसे नहीं है। चलो, कतौ कमावा जाए तो। हाँ, कतौ। जुगाड़ देखत तो आए तो फिर करबा। उहे तो। चलो, फिर देखा तो। का हो भैया? जय राम, जय राम भैया। और? ठीक है भाई। यार, ये गाँव में यार मजदूर उजदूर ना है का यार? कमवा का आवा है? अरे कमवा है थोड़ के यार, खेते कारी यारी पेड़ रहन है। अच्छा। छिनगावे के है। छिनगावे के है? हाँ। भैया, काम तो बहुत सही मिल गया बा। अब तो घरो अपन बन जाए ना। कितना दिहाड़ी देबे? आई वह चलता है जौन भैया कुल। अरे जौन चलता है वो तो हमहू जानत ही। हाँ। कटान के पैसा ज्यादा लागत है। 350 रुपया है भैया दिहाड़ी सबके। ना भैया, हमें ना पड़ती है, पेड़े चढ़े पड़े। 350 में तो ना चल पाओ, 500 रुपया दिहाड़ी लागे। यार बहुत ज्यादा मांगता है यार भैया यार। अरे भैया, पेड़े चढ़े बहुत है। ज्यादा तो नहीं मांगत ही, अब तोहका पड़त हो तो चली, नहीं दूसर मजूर अपन देख ले। मजदूर मिलते ना है यार भैया यार। तो चला फिर, चला उबे दुइ जने। चला तो आऊ। हाँ। विवाद उवाद तो नहीं आए हमार? नहीं यार भैया, अपना यार। हाँ, नहीं, गरीब आदमी है भैया, देखत है घर दुआर ऐसे गिर गया है। वो तो देखत है भैया, अब का करबे भाई? कमाहिन के भरोसे यही। चला फिर आवा, दुइ जने आए। ठीक है, दुइ मजूर हम आवत ही फिर। हाँ, आवा। भैया बता दे इनका। बताए यही। कितना? 600 रुपया। ठीक है, चला। 600 रुपया नहीं यार भैया, 500 रुपया देब भाई। भैया। 500 रुपया में अगर करत हो तो आया भाई। चला ठीक है, फिर 500 दे दे। हाँ, 500 देब, खुशी खुशी देब। ऐसा करा फिर, कुल्हरा उल्हरा के व्यवस्था कराए रहा, कुल्हरी उल्हरी के। ठीक है, ठीक है भैया, हम चलते कइ ली सब, हाँ फिर। चला, राम राम फिर। राम राम भैया। चला, हम पहुँचब समय से। आवा समय, चला आया भैया यार। ए भगवान, का सारेन के कोनो समय नहीं होत, या कै बज गया है न सारेन? 9:30 बज गई रे माई रे माई। ये भोसड़िया वालन कब अइहैं? आवे दे सारे, तू बताई तोका दिहाड़ी देवाई हम। कटवा लेब सारे, ठेहुने दई देब तोका। लेहा सारे दिहाड़ी तू। कुछ न पउबा सारे। राम राम जाता तेल ले। कौनो समय होत आवे तो यार भैया रे। का बताई भैया, गाँव के प्रधान मिल गए रहेन। और भियान हमरे गाँव में नरेगो लाग है। कहन कि जौन आ दोनों भाई अगर खाली हो तो कमवा कइ ले, तो हम कहे ठीक है, अब एक जगह गिनाए ही, जाई पहले उनका निपटाए आई तो आई। तो गिनाए रहा यार, कौनो समय होत भैया, कै बजत है तो पता है कुछ? का बताई यार भैया, अब करवावत हो करवावा, नहीं तू तो जैसे कर्जा उर्जा दे के बुलाए हो। कर्जा नहीं यार भैया, कौनो समय होत है, 9:30 तो बज गया है। तो लकड़ी कटान है ये यार, जौन आ 9:30 बजे तो ओवर टाइम हो तो खटब समूह कहीं। चला, वो तो घंटा के हिसाब से दे पैसा, फिर का करे क्या है? चला, कौनो बात नहीं, वैसे कमो करब फिर। चला, चला, चढ़ जा, जा पेड़ फिर। आओ भैया रिंकू, जानता है? यही चढ़े क्या भैया? हाँ, ये आ भैया पेड़ो। भैया, कुल्हरिया पकड़ाए तो। ठीक है भैया। ओ भाई, जौने हारे काबिल फंसाए दे यार तू। रुपया बहुत कष्ट से आवत भैया, जान ले। भैया, कुल्हरिया पकड़ा तो। हाँ, ले भैया। अरे नहीं कि गजब फंसाए हा तू, लकड़ी पकड़ी कटवावत हा। कौनो अगर विवादिक होए, पेलो जाबे। देखा चाही है जौन हुए। अरे का रे भोसड़िया वाले। अरे क्या है भैया? कैसी पूछ के काटत क्या रे? अरे उधर, उधर सारे, उधर सारे, नहीं तो भाई खोचिन सारे। भैया। उधर सारे। भोसड़ी वाला लाए फंसा दी। अरे उधर भोसड़िया, उधर भोसड़िया वाले, उधर। अरे उधर। अरे बोले रहे तो का ना लाए फंसाया। अरे कई दिन भोसड़िया वाले उधर। अरे भोसड़िया वाले। अरे भैया। कैसी पूछ कटवावत है तू? छोड़ो को, छोड़। भाई। भाग ढकेले, अरे हमका ढकेले अपने बड़वारे भाई का। आज मार दे, बुढ़ू जाबा तू। रुक साले भाई, तोका हम 100 नंबर बुलावत ही साले। बुला सारे, जेके बुला भाई तू। चापे तू सब एक, रुक जा। बुलावा तू। रुक जा। अरे यार भोसड़िया वाले। काटे रहो। अरे सारे, अरे, अरे रुक जा। हेलो, हाँ थानेदार साहेब, अरे हमार भाई सार सब पेड़ कटवा डारत है। थानेदार हो चाहे लड़ाऊदार हो। हाँ, आवत है। हाँ, जल्दी आवा ही लगते न। आवा जा, हाँ, आवा। आवत है। काटा तू आज, चंपवा न दिन, हमहू रमेश ना सारे, हमरे पेड़। भाग गया आप। हाँ। ये तोहार भाई हैं? हाँ यार, भाई नहीं है ना यार। अगर तोहार भाई न होते ना, तो ये धारियो गणिये चाप दी उनके। चाप दे होते तो और अच्छा रहन। अब तोहार दू जने के विवाद होए लाग। अब बतावा, ये पेड़े मोछा मारता है, कटवाते है तो कोनो गलत करते ही हम? एक हफ्ता है। का करी यार, मनते नहीं। अब 100 नंबरो बोलवा ले हैं यहाँ। बोलवावा जा, तू काटा यार, दिक्कत जिन ले। जेल ओल तो न जाम? कुछ ना हो यार, हम महीना। चला ठीक है, बस। देख लीजिए। ठीक है। अरे कुछ ना हो दे बा, टेंशन ना ले तू। काटे रहा बस तू सबे। देख ले मैडम साहेब, सब हमारा पेड़ काट डालता है। अरे ए नन्हुआ, भोसड़ी वाला कौन सा है रे? मैं हूँ मैडम। साले दादागिरी दिखा रहा, पेड़ पूरा काट रहा है। दादागिरी कौन कर रहा है मैडम? तो क्या कर रहा है? ये हमारे दो भाई का खेत है, किनारे किनारे डाल लटकी हुई है, हम लोग काटे ना यार। तो उसको सता रहा, वो गरीब है, तू अपने आप को बहुत सयाना समझता है। गरीब नहीं है। अरे मना करे सार, यो भोसड़िया वाला नहीं मानता है। अरे साहेब। उधर, उधर नीचे, नहीं तो तुझे भी काट दूंगी इधर नीचे से। साला हरामखोर, चल जेल में, तेरे नाम से रिपोर्ट है, चल। भोसड़ी के, अरे आपको नवाब समझते हो? अरे तुहका ना लिया चला। मैडम जी। मैडम, ये लोग पकड़ा। ये लोग सारे निकला चला पुलिस स्टेशन में, डंडा मार मार के गाड़ी को निकाल दे। पुलिस वाले खाली मेन को ही पकड़ते हैं। इनका बात है, हम सब मजूर है साहेब। मजूर हो चाहे जौन हो, एका धरा चला। उन्हों का साहेब, उन्हों का। रुक। एका धर। इधर। हाँ यार, रिंकू भैया, सब बताएं। बीच में मत जाना, बीच में मत जाना। दादा, अरे भगावा जी, मैडम जी। इनका पकड़ा, ये ना भाग लेंगे। तो चल। मैडम जी, उन्हों दूसरे बुलावा, उन्हों थाने में ले चला, बंद कर दे। तो उसको ये बुलाया था ना, तो यही जाएगा। अरे, नहुक ले चला। करने वाले को सब कोई ले। No, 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 no. देखा भाई, करो मजा लेता है बोलवाई के। आए तो सारे तो कम बताई थे। देख लो मैडम जी। ए, इधर दे। मुंह से डालेंगे ना, गांड से निकालूंगी साले। चल। खोलो, तो डाल देते हैं। अरे, चल अंदर। रहम कैसे? अरे, तू अरे बाप। दादागिरी। बताओ रे भैया, तू ना चला, फंसा दे जेल में ऐसे। इसी में रहो तब पता चलेगा। कामखोर। कहीं कहाँ ठेकेदार मिल जात है भैया, तो का रोकत रहे। मैडम जी, हिसाब किताब से सही सलामत इनका पहुँचाओ जहाँ पहुँचावे को। ये बहुत दूर तक जाएंगे ससुरे, इनको नसीब ही नहीं होगी बाहर की हवा खाने की। हाँ मैडम जी, देखो अब हम जाई फिर। हाँ, हाँ, जा। जा। आए? जा। तेरा काम तो एका जान ला, अगर बाहर आइ गए, तो खैर ना आए, एका जान ला। हाँ, जा, जो मैडम जी देख ले, धमकी देता। धमकी मेरे रहते ठोक दूंगी ना, तो जाने की तो सपना ही छोड़ देना, यहीं पे हो जाएगा काम तेरा। अरे, जब तोहका ठोक दिहे मैडम जी, तो हम सब का गांड मराउब हियाँ जेलिया में? मरवा ला सारे। इहे करवाए बरे लिया के रहा। पैसा न लेते? अरे, तो पैसा मैडम जी, तनिक खड़ी हो, हिसाब किताब पहले चली। बहुत मेहनत किए हैं, दौड़ाया है बहुत साले ने। हाँ, मैडम। अरे भाई करा। चलता ही मैडम। अरे भैया, वो घूस देता है। राम राम। राम राम। देखत ही यार। अब इनका ठोको खूब। अच्छा, वो घूस ले या का? का कीन जाए यार अब? का करबे, बंद करवा दे, लागत है 1 साल के सजा करवाइस का तो है भाई वो। खोल दरवाजा साले, ये भूक रहे हैं बहुत। इनको तो ऐसे एक ठिकाने अभी। रुक भोसड़ी वाले, तुझे ठोक ठोक के ठंडा करती हूँ। बहुत। अरे बाप रे! रोका, रोका, रोका। अपने आप को नवाब समझता है, हाँ? अरे, मारो ना, चड्डी नीचे गिर जाए, हरामखोर। तोहका तो ऐसे नहीं सजा मिले के चाहिए। कौन है ठेकेदार के साथ तू जा? इसको तू उधर से ठोक, मैं इधर से ठोक, हराम। अरे बाप रे। आज के बाद तो पेड़ काटना ही भूल जाएगा सारे, सपने में भी नहीं देखेगा। अच्छा मैडम, मैं पूछ ले, काहे पेड़वा काटे न बे? हाँ, सब पूजा करते हैं पेड़ की, साला पेड़ भी उड़ा दे रहा है, हाँ? साहेब नहीं ठेकेदार, चाहे जौन कर रहा है, हम पेड़ ना उड़ाई। काहे? पेड़ नहीं उड़ाया तू? हाँ। भाई मारा ना पेड़वा के मारा। दिहाड़ी करे के रहता है। भाग, भाग, मर गए तीनों जने। चलो, सड़ने दो हरामखोरों को। मैडम जी, कुछ ले दे, काम चल जाए। साले, अभी तो एक केस में आया, फिर दो ठोकूंगी। नहीं मैडम जी, कुछ ले दे, छोड़ दे। मुझे बिकाऊ समझा है? नहीं मैडम जी, अबे तो आप ले रहे हैं। ले रहे तो साले, मैंने मेहनत कितनी करी, दौड़ के तेरे बाप की नौकरी ली हूँ, जो दौड़ के जाते हैं, फोन किया, आ गए। मैडम जी, हम दे रहे हैं ना आपको। ला। एक गुना ज्यादा दो गुना मांग ले। साले मुझे तो दक्षिणा दे रहा है, दक्षिणा दे रहा है। कितना दी मैडम जी? एक पेटी लगेगी पूरा, ना आगे ना पीछे। ले फिर। वो क्या अपनी बीवी के मैडम जी, अब इतनी देर नहीं तो साले यहीं पे रह, तेरे जमानत ही नहीं होगी। अच्छा, चल। लो मैडम जी, लो, लो। आऊ? अरे दिहाड़ी इन लोग की देनी होगी ना। सुन, पेड़ के पास दिखना नहीं है, छोड़ तो रही हूँ, नहीं तो अबकी पैसा देने पे भी तेरा कुछ नहीं होने वाला। ठीक है मैडम जी। हाँ, चल निकल, भाग यहाँ से, भाग। तुझे अलग से कहूँगा, भाग, भाग यहाँ से, भाग। बहुत गंदा कर दिया मेरा कमरा। मार मार के मैडम आज गांड लाल कइ दिहीं। तो सारे गांड लाल होइगी, मैं चूतड़ लाल होइगी। खूब सही बात। का जानी कौन कटवान लगाया, दोनों भाई में ऐसी विवाद होत तो जान काम तो ज्यादा कहे ना आया है। तो 500 रुपया दे दी, दोनों जन ले ले। ना है, ना हमारी अबे गांड टूट गई, अबे काम ही नहीं भा है। हाँ, 1-1 हजार दे। 1-1 हजार ना ले, 500-500 रुपया ले ले, दोपहर में के आ जा। दवाइया के पैसो तोरे बप्पा देइहैं। जा हमरे बप्पा से ले ला, सारे पा जाता हो। मिल जइहैं तो बताओ। ले। ले भैया रिंकू। ले तू वहाँ पे। अरे 500 रुपये ले, देखो बता इतना हू लगे जेलू का। घरे वाले का कहिहैं? का करबे, जो ना जमाने उहे चलता है। ये है।